भागा जान, भागा। हाँ, चला। अब न भागबू, तब कब भागबू? सही। बतावा, हम तैयार होइ गए। भौजी। का हो? अरे का हो, हमें तैयार करके तू का करत हो? अरे हमहू तैयार होत रहे रानी मोरी, देखा पिन उन लगैली है, जल्दी पिन उन सही लगल। नीक साड़ी पहन ले हो। बड़ी नीक हो। हाँ। तो हऊ तो पहिले हऊ, चमकत तो हऊ। सच्ची में? और का, ना देखा तो का एकदम नीचे ऊपर जैसे लल्लन टाप लगत हऊ एकदम से। सच्ची में? भैया देले है। हाँ। भैया लिया लेन, गलन वहाँ से आगरा से लिया लेन। हाँ, जैसे भैया उन्हीं से सड़ियो देवले हन। हाँ। कहाँ गइलन भैया तार? हम ना जाने, पूछा, देखा, खोजा कहाँ गए? 1 घंटा के कहले कि तू तैयार रह, लेकिन तैयार है नु, एकदम तैयार होके निकलन है। हमार भौजाई कब का जोहत हउए। कहाँ गइला हो ए बैगन? बैगन? उनका देखा, देखा ला, देखा। हाँ, आवत है। आवत है। कहाँ हो हमार फूलगोभी? कहाँ है बैगन के चोखा के तरह मुँह बना के उधरिया? अरे, हरदम जौन गरमाना रहत हो। काहे ना गरमाई? गरमाई ले हमेशा काम करला, कबू अच्छा काम तो करल करा। का अच्छा करे के बतावा? तोह ना चले के का? चले के तैयार त है। तैयार त है। हमार भौजाई कब के जोहत है, 1 घंटा को समय देले रहली, 2 घंटा हो गल। पहुँचत पहुँचत आधा घंटा यही लगी। गरमाहटवा से ना तबे हमेशा भैया भगले ही रहत हैं। चला बहुत लेट होत है जानू। तू ना अपने आदमिया गरमालू का? हम अपने आदमिया गरमाई ला, लेकिन तोरे हिसाब से ना, हिसाब से तोहरे के नहीं ना आई। एनहु के आदमी अगर ऐसे घूमी टरो टरो तो कैसन लगी? तू तो दिन भर ये घरे, वो घरे, वो जब देखा तब जहाँ मेहरारू देखा तहाँ जैसे ना चूटा राख ले है, ई कहा? तार नियत ही है बा। अरे, इहे करला। अरे, अरे, जब देखा तब हमेशा दूरे सफर करे जाए को, ये घरे ही झगड़ा कैला, ओकरे बाद तब चला। जब हमके जाए कोई नहीं घरे, तब इनकर ये गति रहाला। अरे नौटंकी रोज के रहाला। जैसे भाई वैसे बहिन। का सके भाई ओर से रहबू ना, कबो भौजी ओर से रहलू के रहबू। तोहार वैसे कर्तव्य ही ना तोरे ओर से रही। बड़ा निक तोहार कर्तव्य बाटे, ई खुटा पूजे ले बउआ के बोल कहा मत। चला, चला। नैहर इनके चला खउआ, हमें लिया के चलते, चला भाई। चला खा, चला, नहीं तो नहीं जाए के मन तो मत जा। हाँ, चला, चला, चला। हाँ, तो चलबा कर, मुँह उठौले रहलू, चला। अरे, कोरा में उठा के ले चली क्या? चलबू डोल के? हाँ, उठा लेबा तो काहे से पिछुआ हो जीबे ना? नाइकी वाली संडलिया पहन ले। तो आज तो बहुत नीक लगत है। चला। कुल तो हमार निकल लगला, भयवा ना निकल लगला, भयवा के ले ले। भयवा तो हमार हइया है, चला, चला, हाँ, वो तो तोहर हइया है, हमें पता। चला। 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 आवा जल्दी, जल्दी। चला, बहुत जल्दी आना हो की। अरे, अरे। का? एक चीज भुला गेली, वो अपने भौजैया के साड़ी उड़ी ले ले रहली है, भूल गईली, तैसे। अरे, तब तो बड़ी भुलक्कन हो जा। खड़ा रह, लेके आवत ही तुरंत। बड़ी भुलक्कन मेहरारू मिल गई। अच्छा, अब है आवत तब बतावत हिला ना, भौजाई बिदा साड़ी ले आई। चला, चला, देखा, ये भुला लेलिए। का है? का हो? नंदिया के देवा खोला तो तोहार फाट जात है, भौजैया बिदा अपनी साड़ी ले हो। नंदिया तो यही खूटा पूजे ले तो नंदिया के देई का? नंदिया कहाँ के पहिने तो भयवा के दिया तो चमकत बा रात दिन। अब का लेबू? घर दुआर लेबू का हमार? और का? चला, मुँह उठौले रहनी, कितना दिन कम्मा रहाला। अरे, ते तो कचहरी हरदम करे रहा थे। चल। तार बहिनिया नौटंकी कैले रहला घरवा में, झगड़ा के जड़ तो इहे ह। जैतो ना ह कुकुरिया। हाँ, तनी हाली हाली डोला, गोड़वा में जात बान्हा का तोरे? तोरे गोड़वा में का सील बान्हल का? हमरे गोड़वा में जात बान्हल हउए। एकदम पूरा कंपटीशन। नहीं। का? मूसर बान्हल है। तोरे का बान्हल है? तो हड्डी के तरह चल देलू आगे आगे। हाँ, तो तोरे नियर ना भैंस है, भैल ना खाए के, पतील है, जहाँ जितना चाहो उतना दौड़ावा। खाए के तो इतना, इतना गपका लू, लेकिन तोरे शरीरिया ना लगाला। बस, तोर दिमाग वही खावे पे। तोरे आए जोन खावे। ए, सुना, का? तू कितना अपने पावत रहो नैहरवा में? तब आरू एकदम ऐसे, वो तो हमरे भैया ऐसे शांत होकर पड़ा रह, तू मत बोली, दू प्राणी के बीच में तू मत बोली, हड्डी में कबाड़ मत बोली। एक हड्डी में कबाड़ लेके चलला का, जहाँ चलला? शांत रहो, पैदल डोले से जानते हैं, 36 रोग कुछ नहीं, गाड़ी के तोरे कदम रे औकात ना, एक गाड़ी खरीदे में आग लग जाता तोरे कमाई में। अरे, गाड़ी खरीद के पेट्रोल फूंकी चली फालतू के, वहाँ का तो लड़ भिड़ जाए, हाथ गोड़ टूट जाए तो। हाँ, लड़, ई कहा कि हमरे मौसरे ना होता, अटता ना हुआ, देश दुनिया मजाक बनावला हमार नैहरे में जाई जाता। इतना औकात वाले तो तोरे नैहरा का वाले कहाँ ना देहन गड़िया। बोलबो तो मारब, दतवा टूट जाई, नैहर में हमरे चढ़बू त। यहाँ से। सही बात, सही बात। अच्छा, ये बतावा, तोहार भतार हन का, तू इनके बीच में कूद जालू, लब से टांग लड़ावे। भाई है ना, तू भाई के बोलबू खड़ी खोटी त हमें निक लगबू। हमार बहन बहुत समझदार, पढ़ी लिखी है, तोहरे के नहीं ना हमारा। औटा छाप तार बहन, कुछ ना पढ़ ले। हाँ। ये बताओ पहले, एक हड्डी में कबाड़ लेके चला का, जहाँ चला ला, गठिया लगा, जब बम भर लेवल करा। चले ना तो कहाँ जाए? घरे रही है, हम जाइला का इनके ना, कतौ ही ताई। बहन है दुलरे के। तो कपड़ा बैठा ला। कपड़ा बैठा ले, बहुत बोलबे। हम ज्यादा मत बोलन, हूर देब, हम नैहरे में आ गए। हाँ, हाँ, एकर का मतलब लिया तू पिटवावे आए हो का? अरे, लागत प्लानिंग बनाए के गया है का हम? तो है के पिटवाई, गुस्सा में। चला, चल बा। चला, हमें पिटवावे तो हम तो एक पिट देब। नहीं गरमा। हर साल हमरा कचार बनाए बनाए जीव न कुआ जात रहे। ए दैया मुरई काट के डलले हई। जल्दी जल्दी सुखाए जाई और कुछ दे देब अपने ननद के। का करी, एक तो हरजाई है। का? यहाँ मुरई तो दीदी आओ तो। ला, कहो उतावा करानी, परसों तोहरे मेहरिया से रही ना जाला का, आजे का पेन्हाए उठनी है? हम देखे रस्तवा में आवत रहे लेके दीदी रे लेके ना ध्यान दे उतना, हम देखे दीदी पर आवत रहे मिठाई ले ले। कै जने रहने? तीन जने रहने का। आई हो हमारी माई, अपन भैया का कि ना, भैया कहते पानी दे, पर गुड़ के पानी जिन दे हमरा दीदी के। हाँ। सठौरा के पानी दे। हाँ, कहता कान तोरी दीदी के लमका गट्टा मुँह में हुरियाए देई। जीव न कुआ जाते। हे देखा बहिनी, अपने त अपने पाँच हाथ के पगहा पदान के के लेके आवत ही, बताइबो ना कहनी है कि हाँ भौजी के के लेके आवत है हम। हे भौजी, देबे? का? बहुत भूख लगा। बहुत भूख। जा, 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 खाना ना हा, तू जा, जा, खाना ना हा। खाना ना हा? ना, सबेरे के फैलल जात है, बॉयलर के नहीं पहले देखत ना है। ससुर हम्मे प्रेग्नेंट हो के तो ऐसा लगत है, नहीं, प्रेग्नेंट हो जात है, खाए खाए। बहुत रहलू बॉयलर नहीं भैया, चाप के एकदम पतील के देले हन। हट! जितना बड़ा उतना ज्यादा मजाक का कराला तू हो? बोले रुकने चाप के। अच्छा दीदी, आओ तो के बढ़िया के सेवा पानी कर दे हम। अरे जा, अबे चला देबे आग भौरा है नहीं। हे भगवान, जल्दी जल्दी कह ले तो औते लगिया शासन चलावे। खटिया उठिया जल्दी जल्दी लगाए दी। दूर, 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 दूर। अरे तोहार बहिन गोभी आवत हिन, बड़की दीदी। तब सही सही बोला ना, तो का जो ना ओमा चौन चमेला फमेला कहत हऊ, हाँ? उनकर वैसे हइये बाटिनु। जा पनिया ले ले आवा सठौरा के। सठौरा, जैसे मालूम है इनकर बहिनी बहरियावे जाती सठौरा खियाई। जब गुलाब जामुन लेबू भक भक तब न कहबू कि सठौरा। कह दे बहुबात जिन बोले। बहुबात का बोलत? लिया, लिया खियावत हो गुलाब जामुन। लिया, लिया खियावत है। जौन देखत ही फुली आवत हो। फुली आवत ही। कैला कचर कचर, अब देखिए तो हुआ कहें कि हाँ, हमेशा युद्धे फना लाला। तोहू फूलत हो, ये फूलत हैं। हम हाँ, ये साथ जोनो पचका चला जाता। अच्छा, ये बतावा। हाँ। कैसन तीन जने आवत हूँ भैया? मान ला एक होई गए, ननद ननदोई एक के आवत। कहाँ देखा तू? खखनू घरवा से देखे हो? खखनू घरा से? ले, अब जोनो और जोनो वो हम का करी? परिवार बढ़ गया। फोन लगाए ना, कोई से मन मन। परसों आवे करानी हुआ, आजे आई गई पेन्हा लीन भैया। पानी उनी दे दा तो हम जा। पानी उनी दे दा, लेके मत पानी। जा तू खेला जोनो हुए, जा, जा तो आग भौजी से भर गया। बड़ी बुराई है, जोनो हुए, तो चली आवत नहीं, बताओ बिना बताए। बिस्कुट उस्कुट। जल्दी जल्दी ले आवा, ना तो आए तो वहाँ लगे चिल्लाए। ला। ई का करत हो? 5 रुपया वाला बिस्कुट है। बिस्कुटवा गुलाब जामुनिया? गुलाब जामुन हम कहिया खाई गेली? अरे, तोहार पेट है कि मड़ार? ए, अपने लीला तब ना रतिया रतिया उठ के भुखा लाला। अबे सास ननद से दउए बतावे, बहुत हरजाई तोहार बहिनिया। हरजाई का वही बड़ी है इन सब घरे में। चपहा लू पहले। हो, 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 हो। दे। आओ, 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 जल्दी, जल्दी। ला। का लगी बहन? खुश रह। गोर रखा थी दीदी। सदा सुहाग रहा भगवान करा। दू दो ना पूतू। अरे, अरे रंजना, हाँ? कैसे हऊ? अरे का हो, तू चली आओ? हाँ, भाभी संगे बहुत बढ़िया करू चली आओ। हमरा जो ना, हम सोचत रहे तोहे, तोहू आवा एक आध दिन, ते हमरो घरे दुआरे घूम टहल ला, बहुत अच्छी करू। और आओ, और ठीक। कोनो दिक्कत ना है। नहीं, दिक्कत का हो साँड़ देवता? हाँ। का हाल बा? एकदम ठीक बात है। हाँ, ठीक बा। अरे, सरहज के लिए ना बहुते का? देखत है, तू फुला चुचका जात है। वह जाना ना, सर्विसिंग ज्यादा हो जाती है, चुचका जात है। ए, का हो दीदी? हाँ। तनी कड़तू ओड़तू ना का भीतर है? अब सार बहनोई में का हम गाड़ी का बोली, अपन हंसी मजाक करता उन लोग का पद ह। गड़िया का भइल? गड़िया? गड़िया रहा। गड़िया जो ना वो तुम्हें पता ना है कहाँ ले जाके लड़ाई के जो ना तोड़ ताड़ देहन। गड़िया हवे ना के तोड़ ताड़ का दे। जबान अपन खुद के खरीद ले रहा पहिले बाबू जब दिए तन तो। अरे वो खुद के बेकार बैठा, है। बैठ, बैठ, बहन, बैठ, बैठ, हाँ, बैठ। बैठा। अब पानी बैठा नहीं तो। पानी नहीं देख रे बा, जन हुआ मावत है, पानी नहीं दे। आपका स्वागत है दीदी। तू साल भर में ना 36 बेरी पहुंचल रहल हुई। पिया पानी? पीतू ने। अरे तू ससुरारी यार, हमार त नैहर हम पी ले। अरे पिया, पिया। दे। 36 बेरी दीदी ने पहुंच, हैं? 36 बेरी पहुंचल रहल करा। महीना में ना? हाँ। हाँ, देखिए, हमें बहुत लेट हो गए, 6 महीना हो गया, बहुत लेट हो गए, देखिए। वही हम सोचे कि देते, कल रे परसों एक दिन पहले वो चले, तो हाँ? हमरे वजह से 6 महीना हो गया, नहीं तो तीसरे दिन भागे तू ले ले। अच्छा दीदी, हाँ। तोरे घर काम वाम ना रहाला? बहुत काम रहाला। तब तू काम धंधा निपटा के साल भरे में आवे के चाही, तू तो रोज रोज पेनाइली रहलू, ना रह पाऊ तू का? तोहर कहे का मतलब का है? जे देखल कहाला, "अरे, बहुत फुलगोभिया बहुत नीक लगाइले, जब से अपने घरा रहले गोराई गइल है।" हाँ, नीक तो लगबा करीला, हाँ। हैं, हमरे देखा उनके नंदोई के। अरे, खरदुखन बुलाए रहे ना, कोटा बटत बाटे। कोटा? हाँ, बोलेरो के भेज के कोटा मंगा ले। बोलेरवा के? हाँ। चला अबे भेज जाई, नहीं भेज दिया। अरे, मंगा ला, कोटवा न मिले, दुइये दिन बटबई करत है। हाँ, नहीं तो पता लाग ना, कहीं खतम होइए। हाँ, कल ही से बांटत है। अच्छा, कोटा, चला, अच्छा, अब मंगा। हाँ। ए! का? हाँ। आई लो, चुप मार के बैठल रह, देखा तो बिस्कुट खियावत है। का कही? तो का भया? बियाहवा इनकर होई गया? हाँ? का? आदमिया ले जा। दू ठे ना पैदो कर भइनी। दू ठे पैदा हो गया? हाँ, तब का आदमिया। आदमिया छोड़ देत ना। अरे, सरवा कहो, आदमी देख के बियाह करू। जब जेकर नैहरे में रह के मर रही त आदमी का करी? का घरी आदमी अरे, खा ढेर पकड़ पकड़ जिन करा, जानो? देखो ना। अरे, खियावत है, खा ले। ओहो रंजना, बियाहो भइले त ससुर। हम तो ई कहत रहे ना, हाँ। अपने बोलेरवा से भिड़ाई दियन कर का। मिनातो न करे के पड़े ओके, दू ठे लइको मिल जाए। हाँ? अरे, बोलेरवा सार तो फूला हो वैसे ही, फुग्गा भा राजू। किस्मत जर जाई। हाँ? किस्मत जर जाई हमरे भाई का। इतनी लोपनी है, ये घरे वो घरे। बियाहवा भइले रंजना, कवन फायदा के ससुर जिंदगी भर यहीं पहुँचल है ननद? कवन फायदा है बियाह भइले? साल में 36 बेरी पहुँचल है भैया। आ तोहरे कइले कवन फायदा, जौन महीना में चार बारी आवत है? उहे, उहे, उहे कहली मतलब। हैं? सही बात कहा। तोहरे तो कुछ बिगड़लै बा। अरे बहिन है ना, आवत जात है, जौन हो ना दिक्कत है। आए जाए से रिश्ता बना रहा था। बना रहा था। रिश्ता ऐसे बना, साल भर में आवत तब इज्जत होले, बार बार ना पहुँचला है। हमार मतारी मरत मरावत कह के गई, बहिनी रे, हफ्ता में तू दू बार आए, हमार घर दुआर देखे, भैया के सामने करे, भैया खुद ही लिखले रहलन, पूछ ला कि हाँ ज्यादा माई बोलबू, जमीनिया उमीनिया कुल जौन ना, नाक नामे होई गया। हाँ। नहीं दीदी, तू आवल करा। बढ़िया से गोड़ दबाओ। तू आवल करा। हम रोज आवल। तू आवल करा, बार बार आवल करा। सही बात है। चला, आज तुम्हें जौन ना घुमाए टहराए देई, अपन गाँव दिखाए देई। हो जौन घूम टहर ला। उधर देखा। कहाँ रोज रोज आवत हो? हाँ? हाँ, रोज रोज। का हो? सरहज, का हाल बा? कुल ठीक, कुल ठीक है। आ, यो मैया कौआ। ए, हाँ, कौआ। कौआ, बैठल। कौआ, बहुत देखत है। अरे, उनके हाथ में चोट। चोट लगा हो ना, हाँ। तो हमहू पछुआ से चोट दे देबै। देखा भैया, नियत एकर ना सही है भौजी के। अब से कह दो, ओकर नियत तो साँड़ देवता है, साँड़ देवता। जब देखा तब फोन उठाए खड़िए रहा। ए, साँड़ देवता, देखा थई जौन है, वे दुबरान जात हैं, तू मोटान जात है। अब का करी, जौन हुए, मोटाए, दुबराए, कुछ हुए, हुए, का बताई? नहीं, ठीक है। तो दीदी, आजा जाबू? नहीं, अब रहब दो चार दिन की आएगा भैया, जाएगा। भाई ना जाइबा, अब आइली कहाँ है? अरे, यहाँ हम जीजा तोहार जनो ना, निक नेवर बना खियाइबू अरे जनो। हाँ, तू रहा। हाँ, तब का जीजा, जा रहा तब तू साल भर यही रहा। हाँ? तू साल भर यही रहा, साल नंदोई। भर रह जाई ने। का है, तोहरा क्या किए रहा? हाँ, रहा, जितना दिन हमरा तू रहबे करो। नंदोई, तू रहा तब दीदी रहा है। अरे, ना रही तब ठीक है, कौनो दिक्कत नहीं। हाँ, इन्हें छोड़ जाए। बढ़िया, हाँ, इनके छोड़ जाए जाके। अच्छा। बढ़िया। तू रहा। ए, हमरे ही समझ में एक काम करा। का बतियावत है? ले जा, जनो जीजा तई बढ़िया खियावा पियावा, हाँ, चला, चला, जनो यहाँ चला। जा, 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 जा। चला जीजा। ऐसे ना तू है ना, तैसे खियावा पियावा, हम जाते काकी बुलाते, काकी से मिले बहुत दिन। हाँ, हाँ, जा, जा, तो नैहर जाए के मिले। देखा करा ना। हाँ। जा, है ना, अपन भाई हन, जनो हंसी मजाक कराई दे, जा, ऐसे काकी से मिलके हम आवत है, ला, जा। जा, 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 उन्हें लिया जा। जा, तनी पानी नहीं पिया ना। चला, घर में डेकोरेशन बहुत बढ़िया भइल बा। चला। और तू बता, तोहार डेकोरेशन का हाल बा? हमार एकदम परफेक्ट बाटे। अब बता, मेहररुआ समनवा जन ना बोल पाइत हम। हाँ। लेकिन भगवान कसम, जब पहली बार जब तोहरे गए रहे, देखे रहे ना, जब बियाहवा ना भरा, हाँ। तब कितनी अच्छी लगत रही, इतनी गदरान रहू ने, भगवान कसम, देखते मन तक दिल और दिमाग जो ना तोरे ऊपर लाख होई सरवा। सच्ची में? एकदम करेजा जो ना हरियर होई। कुछ तो बोला था। और बतावा, का लिया हो? हमें तो कुछ ना लिया। का लिया वो जन भौजी? वो तो देखो, ऐसे खड़ा सुखात रहे ना, वो तो तोहरी की आवक रहा, तब हम तैयार हो गए सुबह खेत तक खाते। तब एक काम करा ना, चला आज तुम्हें जनो ना, अपन गाँव घुमाई दी। सच्ची में? सही में। अरे, ये सुनी ला, ये बिरयानी बहुत अच्छा बनावत है। चला, हमें आज बिरयानी खिया दे। बिरयानी? बिरयानी खाए वाली, यहाँ पैसा एक जेबा में ना हो। ए सड़ुआइन, कहा थी ना बिरयानी का खाबू? हाँ। चला, तुम्हें हम घुमाए दी गाँव, ओकरे बाद जो है बिरयानी खाए। चल, चला। आवा। हाँ, चला। अरे, अरे, कहाँ गई ने? अबहिन दीदी ना आई नी, कहाँ गला नी है मिले काकी से? गए वहीं गाँव घूमे। रंजना कहाँ गई नी? तोर बहिनी पता नहीं कहाँ गई, बैठे के जने आवे वहाँ। पक्का छिनरा हमार आदमी हवन। तोर बहिन गइल गबड़ियावत होई कतो ले जाए के हमार आदमी। अरे तो हम तोहें गबड़ियाई देब ने। तो कहिया से राजी है, फोन पताई। अच्छा, ई बतावा पहिले। हाँ। उ करिया काबर अलकतरा आदमी से कैसे तू बियाह कैलू हो? का करी, माई बाबू देखने हैं, कहने कि जाए दा, हीरा है लड़का। और रात में खड़ा हो जाए, बिना बत्ती के लौके नहीं। ई है हमार तोहार गन्ना खूब मस्त है। अरे मैच करत है हमने दोनों। ने? वैसे उनके साथे हमार रहे के ना मन करते, तू का कहत है? अरे हमारो मेहरारू के साथे ना मन कहत रहे। दीदी के ने? अरे बड़ी किचकिचही हउवे। हाँ, कुचुर कुचुर बोलल करे नी। हाँ। हमेशा तोरे घरे जब सुना तब फोने आवल करे ओरहन हमेशा। अरे उ देत ना है। का? अरे कौनो चीज अगर प्रेम से मांगे ने, हाँ। एकदम कचकचाए परे, कहे जा तू ले। करा ने, लतियाए देवल करा। एक बात बताई सरहज। हाँ, बोला। हमार तोहार गन्ना बैठे थे। सही कहला। उनसे ने का इरादा बा तोहार? इरादा ये है कि हमार तोहार जोड़ी एक नंबर बैठत है, उनके साथे हमार ना बैठे ले, ठीक है? हमारा मेहरारुआ के साथे ना बैठे। सही में, जब तोहार उनके साथे ना बैठे रे और हमार इनके साथे ना बैठे रे, चला हमार तोहार बैठ जाए ने। हाँ, हमार तोहार बैठे उगल ठीक होइ जाए। ये मिलल मौका। हाँ, का कहत है? कौनो बाय ना है, पता नहीं देखाता ना है। केउ देखाऊ वाला ना। यही मौका बा। चला। चला निकल ले धीरे से। भाई छोड़ा, आवा चला। चला। प्यार अमर हो जाए हमन के। चला। अरे का मेहमान, कहाँ भौजी के लेके जाते हैं? अरे तोहरे भौजी के ले जाते रहे चटावे। का भैया? बर्फ। ओ। गर्मी बा ज्यादा ना, नीचे ऊपर पानी एकदम फेंक देत है नीचे से। हाँ, गर्मियाँ तो है, बहुत तेज धूप लगत है। ठंडा आ गई है तनी। अच्छा, जा, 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 चटावा। चला फिर। चला हो। चला, चला, चला जल्दी। हाँ। तू तो एकदम घुमा घुमा हमें थकाए देला। अरे, अबे का थक गए? सरसवा के तेल लगा के मालिश कर दे। हाँ, सच्ची में? अरे, का भा गाबड़ी? हाँ, का हो? अरे, ई के हो? ई वह आहन जीजा ना, उनकर बहिन है। बड़ी मस्त है ना? मस्त है, ये तबे गाँव घुमावत है ना। ए, गाँव घुमावत है? हाँ, बस इन्हें दिखावत है। और कहाँ? भौजी पता है? भौजी जानते हैं, तोहरे जौन हुए, घरे जौन हुए। कहाँ? अरे, देखली भौजी तो मेहमान के साथ वहाँ और यहाँ जात रहनी है। हाँ? का बात करते हैं? सही। सही में? हाँ। मकान मेन रोडवा पे मिलल भैया गाबड़ी कह देहन का? तो आज भैया ना, आज हम तोरे भैया के निहुरा के इतना गाबड़ी करब ना, कोई याद करे। चल तो, चला पहले घरे चला। जा, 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 जा। तू हर गाबड़ी करा, तोहार मेहरारू हर गाबड़ी करत है। हम लोग एकदम सब जने को लगा तो पूरा गबड़िए वाला आया।